अरे मावा। अरे दुए महाराज पालागी। बस रे भैया, राजा हो जाओ भैया उपाध्याय जी। अरे राजू, तू गाँव से आया है, तूने मार आइटम पे आइटम, मार रसगुल्ला छाने। वो मिश्रा हरे बतावत है राजू, तू बार मजा किहा यार, बराती में जाए, खूब मिठाई खाया, खूब मजा किहा और बड़ा मजा आया। वह कुल कहानी बताए ना, हम कह रहे दुबे महाराज पूछी भाई, उनकर कहानिये किस्सा सुनत ही, लेकिन अबे उनके मुँह से सुनब तो और मजा आए। उहे तो बैठ के वहीं रोवत रहे, उही की याद आई गई रसगुल्ला वही के। का बात करते? हाँ। हाँ। कैसे खात रहे, लगे विचार करे। हाँ। तोसे का बताई भाई? नजरियउबे त न बताई। अरे, आज बतावत जो ना हमरे मन में अब तो खाया भा है, अब का करबे नजरिया? हाँ, सही कहा, तब तो खाए भवई है। भंडारा के मालिक हम ही रहे। हाँ। तब कहें देखत रहे कि यार वह ले न जाई। अच्छा। अरे हम कहा पागल है, ये कि केहू छुआ ही न दे भाई, लेवे के तो बात है, छोड़ा। हाँ। केहू आवे भैया मीठा, कह दे, "हाँ भैया, मलिकार वहरे यहाँ लियाए अब।" हाँ। तब ले गया। अच्छा। जब वहाँ जाए मलिकार घेरे, तब से तेहर एक उठाए बारी काट। है ना? हाँ। पूछी थोड़ो ना, हाँ। तो नरम रहबे करे रसगुल्ला। निकल जाता। सीधा गट से मार देगी। मसके हो कम से कम बीसन ठे, अरे बाप। 1 घंटा में। हाँ। अब भैया देखा, इसका बड़ा बड़ा पियर पियर जौन बाहर रसमलाई बना रहा। हाँ। तो हम सोचा, "यह एक ही दू ठे चेक करी।" तोसे का बताई भाई उपधिया, उठावा, थोड़ा लगा हमें कि बा गढ़ू, लेकिन जैसे मुहवा में नावा, हाँ। वैसे एक जन आई गए। अरे मोरे। आई गए, अब कहत हन मिठाई ले। हाँ। अब न तो हमसे बुलाता, अब न तो अंदर लिलाता, अब करी तो का करी? अब वही तो गरम रहा, दरअसल वही दिना वो बनाई रहा जाने। हाँ। अरे जाल कुल छाला पड़ गया गलियां बगलियां, लेकिन अब का करबे, किसे कहबे? सही। मुझ के लप्पा पे ले ले ये उहो सारे के हम कहा रोज थोड़ा मिले। वाह रे महाराज। खाई ले ये भैया। हाँ। ई तो शाम के बात है। हाँ। अब भा सबेर, हाँ। जौन दिन बारात आए, अच्छा। तो एक जने दुआरे पर ओड़ा पाव, या तो ओड़ा पाव कहते ना, वहाँ ओड़ा बनत है, टिकिया हो। टिकिया आलू। सबेर में नाश्ता में सबके, और सूजी के हलुआ। अच्छा। तो एक जने कहन, "भैया, तू मालिक रहे, केहू एहर ओहर न ले जाई, एके ओड़ा, जो दुआरे के मेन मेन आवे, उन्हें भेजवाया।" हाँ। हम कहा, "ठीक बा।" बैठे कुर्सी लगाई के। अब 9-10 बज गया रहा, भूख तो हमरे लगा रहा। हाँ। धीरे से दुई भाग करी, ओमे से एक ओड़उआ में और धई दे यूं ही। हाँ। अच्छा, हवा लगाई। ठंडा गया। ठंडा गया, बस गप, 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 गप रुके, शुरू किए रही है ना। हाँ। बस का कम से कम 10 ठे। हाँ, तेरी। तोसे का बताई, वो मजा आया है। हाँ। खाए में उपधिया मजा आवत है गाँव में मिठाई खाए में भाई। अब यह सोची के ओलरी के ओलरा रहे ना, वही सोचत रहे कि उस समय का रहा। अब आज सरवा जौन भाई देखे के नहीं मिलता है। सही कहा था। आप बताए, लेकिन हमरे मुँह में पानी आई एकदम। अरे पानी का भाई, हमरे यहाँ पानी गिरे लगा है, बतावत बतावत मेरे में कि वो आइटम छना ना कि पूछे जी। का करबा, जाए जब तो चला आई है, वही याद कई के आपन संतोष करे। बाकी हाँ, अब 10 महीना, 12 महीना जब कतौ ना परे बियाह शादी है, परे तबही तो मिले कतौ। सही कहता है। अच्छा, यहाँ ना मजा आवत इतना बम्बई में। गाँव के बात ही गाँव के बारात, गाँव के घरे के बारात, बारात का बाहर मिठाई या लेला लगा बा। अरे तब 8 तारीख के आवा ना, 7 तारीख तक रसमलैया जौन भाई ले ले कटोरवा में भारी भारी से दौड़त रहा, पियर पियर मेघा की नाई हो, इतना बड़ा बड़ा। है ना? खवात नाई रहा। हाँ। जबरी के देले दे, "ला भैया, ला भैया," का करी, वही उठाई, ऐसे सीरा गारी रचिए। हाँ। अब मुँहे में नाई, जैसे खुजहुड़िया नाई होते, हाँ, हाँ, हाँ। वैसे खाई ले जाइए, का करी, जौन बा खाए है। जानत है, गए के बाद बम्बई में फिर मिले ना। मिले ना, सही बात। हैं? या कहाँ मीठा मीठा देखाऊ के मिला, मिला था। नहीं, नहीं, बहुत और बढ़िया। दुकाने पे जात जौन बा 600-700 रुपया किलो देता, वो थर्ड क्वालिटी के। बताओ। समझ रहे हैं? बढ़िया मीठा लेबे 1400-1500 रुपया किलो वाला।